सबेरे उठे, बरस उरस कइल है, हमरे दारू चस्का लग गा बाटइ है, लेकिन अबे 7 ही बजत बाटइ है, अब कैसे दारू मिले? चलते ठेका मालिक लगे फोन लगाओ, देखी का कहत हैं। हेलो। हाँ, हेलो, के बोलत हा? अरे मालिक, हम मोखन बोलत बाटी है, हमरे दारू चस्का लगा बाटे, के बजे ठेकवा खुले तहार? अरे ठेकवा 10 बजे खुले, अब्बई न खुले। हाँ मालिक, के बजे खुले ठेकवा? अरे यार, एक दाएं बताया, 10 बजे खुले, काहे बार बार फोन करता है? रखा फोन। हेलो मालिक, के बजे खुले ठेकवा? अरे यार, कई दाएं बताया, 10 बजे खुले, काहे कितना दुकान है, कहाँ बाटा तू? अरे मालिक, तोहरे ठेकवा के अंदरों से बोलत बाटी, हिम बंद बाटी है, खोल देते बहरे निकल आई। अरे एक एक बेवड़ा ससुरे बाटे, कहो ठेकवा में बंद बा, का पहले खोल निकारी हम। देखी अंदरवा ही कहाँ लुकान बाई। एमे त बटबई ना कीन, कहाँ मेन बाई? अरे मालिक, आ गए तू? ते मेन रहत, कहाँ से बोलत रहत अब तू? अरे मालिक, हम अंदरवा ना रहे जानता हा, हमरे दारू पी के बहुत चस्का लगा रहा है। तब? इबने तोसे झूठ बोले हा। अब खोल दे बाटे, एक बोतल दे देता ना।